सड़िया लई दा बलम कलकतिया, जही मा झालर मोतिया ना। ओ सड़िया लई दा बलम कलकतिया, जही मा झालर मोतिया ना। ओ जही मा झालर मोतिया ना, ओ जही मा झालर मोतिया ना। ओ सड़िया, ओ सड़िया लई दा बलम के पतिया, जही मा झालर मोतिया ना। अरे हाय रे मोरी मैया रे मैया, अतनी गर्मी लागत है, का बताई भैया बाबू लोगन, ई गर्मिया से तो हम बहुत परेशान होइ गइल है, बहुत आग बबूला है। ई बेना हौकत, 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 हौकत हमार तो हथवा पिराए लागो, ई गर्मियो नहीं जात बाटे। अरे भैया बाबू लोगन का बताई, ई बनवरिया दहिजरा के पूत कहा रहा कि एक कूलर ले आओ, कूलर। ई दहिजरा के पुतवा नाई सुनत है, हम एक कूलर नाई लइके दियत है। हाय रे मोरी मैया रे मैया, कतनी गर्मी है रे दादा रे दादा। अरे भैया बाबू लोगन, आज तो हम कूलर लइन के आउब, लइन के आउब आज हम कूलर। ए झिनकुआ बप्पा, झिनकुआ बप्पा हो। हाँ रे मोटकिया, काहे चिल्लात हीस? का होई गवा? अरे हिया आउ तो, हिया आउ। हम मोटकिया, बताओ, बताओ, का भवा? ए झिनकुआ बप्पा, हमका कूलर चाही तो चाही, हम ई गर्मी वर्मी नाई बर्दाश्त कर पाई दिया है। अरे, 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 अतनी जल्दी कैसे कूलर लाई के दे दिए? कुछ नहीं जानी झिनकुआ बप्पा, आज हमका कूलर चाही, हम ई बेना और नाई चलाए सकित। अच्छा ठीक है, चल, चल, लेके आवा जाए कूलर। हमार बड़की अम्मा, जौन नीक नीक दुकान देख के तू दौड़ पड़ी है ना, बड़ी हाई फाई दुकान हुए। जौन सामान 4000 के है, सीधा 8000 के बताई है। अरे कलुआ, ऐसा हुआ थे का? अरे हाँ बड़की अम्मा, ऐसा हुआ थे। तो बेटवा हम ई कूलर हियाँ से ना लेके जाब। ए हमार बड़की अम्मा, जैसे कि जौन मशीन 10,000 के रही ना, वो 11,000 में दिया। हाँ जी दीदी जी, बताइए आपको क्या चाहिए? हमारे यहाँ टीवी, फ्रिज, एसी, कूलर, सारी इलेक्ट्रॉनिक की आइटम उचित रेट पर मिलती है। बताइए आपको क्या लेना है? भैया, हमका एक बढ़िया सा कूलर दे दियो, जिसे हम चार जने आराम से हवा खाए सके। बाद में भैया ये ना हुए कि एक कूलर में केहू के पूरे नहीं पड़ता। अच्छा, अच्छा दीदी जी, आपके सामने यहाँ बहुत अच्छे अच्छे कूलर, अच्छी अच्छी कंपनी के लगे हुए। आपको जो पसंद आए आप बताइए, उसके बाद मैं उसका रेट बता देता हूँ। वैसे दीदी जी, जो आपके सामने कूलर रखा हुआ है ना, ये बहुत ही ज्यादा आजकल बिक रहे हैं। बहुत लोग इसको ले जा रहे हैं और अच्छा एक्सपीरियंस बता रहे हैं। अगर एक दाई कूलर घर में लगा दिया जाएगा तो एकदम बढ़िया हवा मिलेगी। ए रे झिनकुआ बप्पा, देखो तो कौन कूलरवा नीक लागत है। हमका तो यही वाला कूलरवा नीक लागत है, एकर कलरवा नीक है। अब हम का देखी मोटको, जौन तोका पसंद होए ओका लइ लिया, कुछ तोका आता है ना पता है। चल दिहू पहिले आगे कूलर लिए, हटा, हमका पूछे दिया। ए रे ललकिया, तू ई बतावा कि तोहर दुल्हवा कौन कूलरवा लेके गवा रहा? ए बड़की दीदी, हम तो ऊषा कूलरवा लेके गए रहे ऊषा। अरे बहन जी, कौन सा कूलर लेना है आप बताइए तो, उसके बाद मैं उसको बताता हूँ। अरे भैया, कुंजा हमका डिसाइड उसाइड कर लिए दियो, कौन सा तू हमका फ्री में दिए था जौन उठाए के लेके चली जाए। हाँ? देखिए दीदी जी, ये बेस्ट कूलर है, बेस्ट कूलर। आप इनमें से कोई सा भी ले लीजिए, आपको बहुत अच्छा लगेगा। अच्छा भैया, तो ये कतने का हुआ? दीदी जी, ये आपको पड़ जाएगा 10,400 रुपए का। अरे भैया, अतना महंगा? अरे दीदी जी, ये बहुत अच्छा कूलर है, इसकी मार्केट में बहुत डिमांड चल रही है। भैया, कुछ सस्ता मस्ता लगाओ। अबहिन पिछले सलिए तोरे हियाँ से कोई एक ठो टीविया लेके गा रहे। अरे बहन जी, कुछ तो शर्म करो। अभी 6 महीने हुए मुझे दुकान खोले हुए और आप पिछली साल की बात कर रही हैं। नहीं भैया, अतना महंग तो हम नहीं लेब। अतना महंग कूलर तो भैया हम अपनी जिंदगी में नहीं खरीदा है, तो का आज खरीद लेब? अरे दीदी जी, बहुत अच्छा कूलर है। कूलर तो देखिए, कंपनी तो देखिए इसकी। ए भैया, 8000 में कूलर दिए थे तो दे दियो। अरे बहन जी, मैं अपने घर में थोड़ी बना रहा हूँ बैठ के जो आपको 8000 में कूलर दे दूँ। वो हम नहीं जानी तो भैया, तू चाहे अपने घर में बनाओ और चाहे बाहर बनाओ, हमका ई कूलर 8000 में दिए तो दे दियो, नहीं तो हम चली हियाँ से। अरे भैया जी, आप ही समझाइए इनको कि ये कूलर 10,000 रुपए का है। चलिए, 500 रुपए और कम दे दीजिएगा। इतना कम में तो मैं नहीं दे सकता भैया जी, आप ही समझाइए जरा बहन जी को। दीदी जी, ऐसा है, आपको ये 10,000 रुपए का लगेगा, अगर आप लेना चाहती हैं तो ले लीजिए, नहीं तो आप मेरा टाइम वेस्ट मत करिए, आप जा सकती हैं। ए भैया, लिए तो हम कूलर आइन रहे, पर तोहरी बतियन से नहीं लागत है कि तू हमका कूलरवा दिया। तोका बता दिया कि कूलर 8000 से ऊपर के आई ना, 8000 में दिया तो दे दियो, नहीं तो हम जाए दिया है। अच्छा ठीक है बहन जी, आप 9000 रुपए दे दीजिए और ये कूलर ले जाइए। ए झिनकुआ बप्पा, ये 9000 में कहता है, का कहती हो, ले ली? ले लियो मोटकनो, इसे कम में तो नहीं मिले। भैया, यही का पैक करा दियो, हमारे घर छुड़वा दो। ठीक है बहन जी, मैं इसको पैक करा के आपके घर छुड़वा देता हूँ।